भाग रे, भाग, भाग रे। रुक रे, रुक रे। अरे भाई रे, देखत नहीं है, देखत नहीं। भाग रे, पुलिस आ गई, भाग, भाग। अरे साहब, कौनो केस वेस हो? हाँ, केसवा देखत ही मऊ के पैसा। देखा, इसमें पैसा के बहुत जरूरत हउए। हमहू के जरूरत है, हाँ, हमहू देखते हैं। हमरे मेहरारू के डिलीवरी अटक गई हो। हाँ? हाँ। चौथा महीना, हाँ? अरे, नवा महीना चलत हो। अच्छा, मतलब जरूरत है दम हाँ, एकदम जरूरत है। ओहो, रुका, रुका, देखा। देखा, देखा, देखा साहब। का साहब, केसिया लौकत ना हो का? का जल्दियात है, पैसवा के जरूरत है हमहू के, हाँ। अरे, चश्मवा लगइबा तब न देखाई केसिया। ओहो, अरे बाप रे, हम देखत। अच्छा, देखत है। देखा, तोहे कवन जरूरत है पैसा का? न तोरे मेहरारू, न लड़िका। अच्छा, हमें ना जरूरत है। अरे, लैट्रिन उट्रिन सोचा थी बनवा दी तई, कुछ बनल वाला नहीं बा। तो बनवा दी। लैट्रिनिया बनवाई का होई? अरे, लैट्रिनिया में पैसवा झोंक दी, कौन दिक्कत है? अरे साहब, देखा कौनो केसिया मिल जाए, लैट्रिनिया में का करके भरबा तू पैसवा? देखता हमरे मेहरारू का डिलीवरी होए खाओ, 9 महीना 21 दिन होई गल हो। नहीं, नहीं, हमहू जरूरत है, हाँ, देखत ही केसिया देखत ही हम। अब डिलीवरिया होई है, यह सब कही कि रुका, देखा, देखत ही। देखा, देखा साहब। हाँ, हाँ, मिलल तो एक ही। देखा, देखा साहब, ये दहेज प्रथा वाला हो। अच्छा, अच्छा साहब, हाँ, ये चला। चला, ई तो तनी से हो। नाही, दहेज प्रथा में बड़ी पैसा मिलला। अच्छा, अच्छा। चला, देखल जाए। चला, हम सब एके बढ़ाई कितना कर देवल जाए। हाँ, हाँ, दोनों तरफ से लेवे के ना। हाँ, दोनों तरफ से चापल जाए। चला। चला। अरे साहब, देखा केकर नाव हो? हाँ? केकरे यहाँ हो? का देखत है, देखत है। फिर नर्रू का है, हाँ, नर्रू है। अच्छा, नर्रू है। हाँ। अच्छा, केसिया वाली है, दहेज लेन देन में बिगाड़ू वाला। दहेज मतलब ना, हाँ, उ सदिया बिगाड़ देले हम। अच्छा, अच्छा। हाँ, वही बिदा केस कइले हम। अच्छा, अच्छा, साहब। अरे साहब, देखा कौने गौवा, गौवा के नमवा का हो? ई नौवा हउए, गाँव का नाम डेरवा, पोस्ट नहोरा। हाँ। हाँ, वही है। वहाँ साहब हम न जाब। वहीं पे जाए। हम न जाब साहब। अरे साहब, एक दिन यहाँ गए रहे, कुल कुकुर दौड़ा ले रहन। वहाँ बहुत कुकुर हन। कैसे कुकुर तोके दौड़ा लेते हैं? अरे साहब, देखा था, दौड़त दौड़त हमार वर्दी के पैंट सारे कुल खाई हैं, पिछवाड़ा फाड़ दे हैं। हाँ? पिछवाड़ा कुल फाड़ दे हैं, आगे के सारे ले ले हैं। तब तू देखत ही उ ना, नीचे वाला ना साहब, बस नीचे वाला ना पहिरे थी इसमें। अरे तो बनवा ले चाचा ना। तो सरकारी पैसा अइबे ना करे साहब। साहब, हम देखा उ गाँव में जाबो हम ना। काहे? अगले दा अगले हमार पिछवाड़ा, हम मुँह नोचवावे आपन नच्चा। यह केसिया हो, यह हो, यही में चलबा तो कुछ कमा लेबा, नहीं तो फिर तो इहे केसिया हो खाली? हाँ, हाँ, बस इहे हो। लेकिन साहब, एक बात हो। बोला। तू आगे आगे चलबा, हम पीछे पीछे रहब साहब। चला, अगवा अगवा चला, फिर अगवा फिर तो कह दे। हाँ साहब, हम पीछे पीछे रहब। चला। या चला। चला साहब। चला। हाँ, चला। आज देखा, ड्रीम इलेवन में हमही जीतब। अरे, हम जीतब हो। अरे, हम जीतब हो। अरे, हम जीतब। देखा तू। अरे, रोहित शर्मा रोहित शर्मा, हमार विराट कोहली है। हाँ, देखा तू, अपन देखा कैसे जीतीला। हमार आज देखा करोड़ में जीते ना, करोड़ खियाई, पूरा सबई खियाई। अरे, भाग रे, पुलिस आ रे, भाग। कैसन नाने भागा थन हो? ये सारे पता नहीं लगा था ना, अरे पुलिस देखे न भागा। जुआ खेला में कहाँ लगा था? हाँ, तो ये लगा था। पकड़ता देखता है ना, तू कहाँ यहाँ पिछवा पिछवा घूमता, जल्दी देखा। चल, चल, भाग, भाग रे, पुलिसिया आवत हो, गाड़ी में गोली मार दी। भाग, भाग, भाग। का हा लड़कवन के पिछवा दौड़त? अरे रुक, रुक, रुक रे। अरे का हा लड़कवन के पीछे भागत? के हवलदार तोके बना देहेस? हाँ? का लड़कवन के दौड़ावत है? पकड़ का करबे? कपड़वा सुसु करइबे? तो वही कहले साहब पकड़ा। अरे तुम जौन बड़का बड़का उन्होंने की पहिले ना बताओ के। सुसु करिया मुती है कुल ऊपरा। अरे साहब। को कक्का? हैं? तोके सदिया उदिया बिगाड़े में बहुत मजा मिले लगा। अरे बच्ची, शादी बिगाड़े में ना, हाँ। हमें इतनी मजा मिलेला कि का बताई। अबहीं तक कितना शादी बिगाड़े जानता है? कितना? 50 शादी बिगाड़ चुके हैं। 50 ठे? हाँ, एक एक गांव में कम से कम चार चार, पाँच पाँच शादी बिगाड़े। इतनी मजा मिलेला हमें कि जियरा खुश हो जाला एकदम। मतलब जियरा खुश हो जाला, हाँ, बिगाड़े। अबहीं परसोइये। परसोइये बिगाड़ देला। अबहीं परसोइये एक मिला आवत रहल देखुआरी करे। हाँ। ठीक, देख ओख के अब कुछ पैसा कौड़ी दे के जात रहा वापस। अच्छा। एकरे बाद ऐसन चुपड़ी लगाए ओके ना, हाँ। कि उ तुरंते वापस गल ना, पैसा वैसा लेके हमें लगा तब गल होई वापस। बढ़िया का लगाए ना। उहे मतलब बहका दे, लड़कवा हाई हो, लड़कवा हाउ हो, लड़कवा ऐसन हो, ओकर बाप ऐसन हो, ये कुल बताई कि हमें बड़ी मजा मिले है। मतलब दूसरे के शादी तोड़े में तोके मजा मिलत है? हाँ, हमें बड़ी मजा मिलेला हमें। एक बात के का बुरा न मनबा? बोल बच्ची, बुरा काहे माना, बोल। तब तहार लइकवा कुल रडुआ मरत। ई का कहत है? और का कही? एक चीज जान जा कक्का। हाँ। अगर हमार शादी बिगड़ला, हाँ। तोहरे गांड़ी में गोली मरवाई। का करे हम तोहार शादी बिगाड़े जाई? देश का शादी तू बिगाड़त है, का पता हमरो बिगाड़। नहीं, तोहार ना बिगाड़ब, तोहार ना बिगाड़ब। अगर बिगड़बो करब ना, हाँ। हाँ, तो कौनो कारण होई तबे बिगाड़ब। मतलब बिगाड़ देबे? नहीं, नहीं, बिगाड़ब ना। अब सबके मजा ले, तोहरे में थोड़ी मजा ले। अरे सबके में ले तो हमरो में ले लेबा तब? नहीं, नहीं, नहीं। देखा, जौन एक के शादी बिगाड़े रहे अगले वाले गउँवा में ना, हाँ, हाँ। ओम्मा इतनी कबाड़ भइल है, इतनी कबाड़ भइल है। दोनों पार्टी बहुत जबरदस्त रहा, हाँ। लेकिन ऐसन लकड़ी लगा दे ना, हाँ। शादी कैंसिल होइ गई। लकड़िया में का का लगाए रहे? अरे खाली कह दे ओकर लड़कवा पिएला। इतना पे? हाँ, इतने पे शादी टूट गई। मतलब बिना कुछ जानले सुनले बस ऐसा कह दे टूट गई। हाँ। और ई कहत ही, तोरे दादा कहाँ बाटन? अरे दादा तो हियाँ घरवा सोवल। सोवल होइहैं? हाँ। वो जाए के रहा भैंसिया देखे, उनके लिए एक जाए तो देख ले आई भैंसिया, लेवे के भैंसिया ना। अच्छा। हाँ, तो उन जानकारी बा उन्हें तो कौने गउँवा में देखे है? उहे, हाँ, यही जौन डेरवा के बगलिया में के गउँवा ना बा? नहोरा का? हाँ, हाँ, नहोरा, नहोरा। अच्छा। जा, जा, दादा के भेज देत ही, हम चलत ही। देख का पुलिस। पुलिस? पुलिस, काका, पुलिस। कैसन रे, उन्हाने भागेन है। अरे यार, देख के उन्हाने भागेन, घरवा कुल सारे यह बताएन है। घरवा तो यह है। हाँ। चल देखी था। चला तो सारे के मार देवल जाए। अरे भाई रे। कब? अरे भाई रे। अरे काका, काहे भगला है? अरे, ये कक्का? पुलिस रहल है ना? हाँ। आवत है। ते काहे भगले है? कक्का भागे, हमहू भागे कक्का के देख के। अरे बाप रे बाप, अब तो पकड़ लेई, बाप रे बाप। अरे, अरे, भाग रे। हम काहे भागत ही? हम तो कुछ कइला ना ही। रोक, रोक, रोक। एक गांड़ी में गोली मार दे। रुका नहीं तो इतना हरा देबो भैया ना, फरार हो जाबो हो। रुक ला। रुक, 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 रुक। रुक, रुक, गड़िया में गोजिया नहीं के पलट दे, रुक रे, रुक रे। अरे भाई रे, अरे भाई रे, भाग रे। रुक जा ना, गांड़ी में गोली मार दे। रुकत नहीं है, देखत है। कहाँ चल रहा है? आवत है। अरे भाग, भाग रे। रुक रे, रुक रे। No, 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 भाग रे। रुकत नहीं है, देखत है। अरे भाग सारे, भाग रे भाग, भाग रे भाग। अरे काका, काका। ला सारे के मार दे गोली यार। रुका, रुका, रुका नहीं, गोली मार दे। अरे साहब, टंगिया में मारा नहीं तो बड़ा बड़ा केस होइ गई हमरे सबके ऊपर। साला। टांगी मारो सारे के एकदम। अरे रुक, रुक, रुक। अरे रुक रे, रुक रे, रुक रे, रुक, रुक, रुक। अरे भाग, भाग। कहाँ? अरे कहाँ भागत है? कहाँ भागत है? अरे साहब, हम ना, माफ करें। कहाँ? चला। साहब, हमें छोड़े, हम कुछ ना करे। अरे चला, पहले बताओ थी थानवा पे कहाँ छुपत है? साहब, वैसे हम तो वैसे ना देखे हैं। अरे, तू छुपल का करे? का करे यार, छुपल है। छुपम छुपाई करे साहब, अरे, अरे, साहब, छुपम छुपाई करे। चला, चल। बोल, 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 काहे भगले है? अरे साहब, हम ना तो वहाँ देखे हैं। तो केथा बदे भागत रहले? अरे साहब, वो साहब, छोड़, हम कुछ ना करे, हम वो साहब, हम अरे, कुछ ना करे, तब केथा से भागत है ते? साहब, वैसे हम छुपम छुपाई खेलत रहे हैं। छुपम छुपाई खेलत है? चला, तो सबके बतावत है हम थाने पे। साहब, छोड़ दे, हम कुछ चल, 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 चल। अरे साहब, कुछ ना करे। चल, पहले बतावत ही, चल। अरे साहब, हम कुछ ना करे। अरे भाई रे। हेलो गाइस, नमस्कार, प्रणाम भैया, हम सुशील निषाद, आप सबके अपने चैनल में बहुत बहुत स्वागत करती भैया। अगर हमार सबके वीडियो पसंद आवे तो लाइक कर जाए और कमेंट कर जाए और दबाई के शेयर कर जाए एकदम। शेयर कर।